का हो? का हो? अपन अपन खोल के बैठी हो का? एक चीज बा। हाँ। इतनी मेहनत हम सब करी थे, एक ठो चड्ढिया ना मिले हमें से। अपने माई खियाँ गए रहे राखी के, हमार माई साड़ी बहुत बढ़िया दिहे हैं। देखी खोल के, हमार भाई बहुत बढ़िया साड़ी दिहे हैं। देख ले, हाँ, अबकी राखी के साड़ी बढ़िया मिली बे। हाँ, देखी अपने माई वाला। इहे बढ़िया, बहुत बढ़िया बढ़िया साड़ी हमार माई और भाई दिहे हैं। का हो, कहाँ बाटू? आवा हो, हे बाटी। आवत है। का होई, का कुल देखत होई? साड़ी देखत रहे हो, हमार भाई के देहे रहन, माई हमार देहे रहन, गए रहे रखिए कब कीने। इहे कुल तो हमहू पाए है, देखते ही रहे कुल जब बोला। हाँ, हमका देख के धाई दे। देख ले। आपन ना देखाओ। उहे हम देखत रहे, तोहे बोलावत रहे, उहे नहीं हो। ना, तो माऊ खोलन रहे ई साड़ी। उहे देखे रहे साड़िए, तोहे बोलावत रहे, जानू। उहे साड़िए तो माऊ या खोले रहे, देखत रहे। हम कहे, "आवे देख ले, जवन है, उहे नहीं हो।" हाँ, उहे साड़िए लेके बैठी रहे माऊ ने। हाँ। हमका देख के भाई दे। जान ठीक है। ठीक बा? और का? बड़ी गर्मी बा सरवा, का बताई हम। कैसन सभी देखत ही, मार एकदम फैलाए फैलाए बैठी हईन। रची पहुँची ते देखी ते का हुआ, जौन ऐसी दुकान लगाई के बैठी हैं ये दुनू जनी, देवरान जेठान। रह जात है। हे हो, हे मार करिया साड़ी देख तो निक बा। करिया ठीक बा, हे वाली खूब ठीक जानू। अबकी बढ़िया साड़ी। हाँ, बढ़िया बा। का हो? का हो? अपन अपन खोल के बैठी हो का? ई का बोलत हो? उल्टा सीधे। अई उल्टा सीधे, तोहरे सभी तो हमेशा दुनू जनी के उल्टे सीधा नजर आवत है। का बोलत है? उल्टा बोलत है। और का? अरे हम कहत ही, ई तोहार सभी के साड़ी है ना? कैसे बोल देना साड़ी है, साड़ी खोल ले बैठी है। अरे तो हम कहत ही, जौन कहाँ गर्मी है, कहत ही कि तोहार दुनू जनी के साड़ी है ना? हाँ। उहे पूछत ही, तू सब आपन खोल बैठी हो, देखत हो ना? ना, तू बहुत बोला है। ऐसे बोला करा ना, वो उल्टा बोल देबा। तोहरे और उनकरे हमेशा वायरस घुला रहत है। और का, हैं? घुलत रहबे करत। कुल छोड़ा, ई बतावा। यही पाऊ है का? हाँ, यही पाए हो, यही पाए, यही पाए हो, यही पाए हो। अरे वाह। ये साड़ी पाए हो। हैं? लेकिन एक चीज बा। आ देखा कवन ठीक लागल। एक चीज बा, हमार सुनो पहिले, जैसे हम सब अगर लिया के जाए थे तनी मेहनत करी, एक ठो चड्ढियो ना मिलत हमें सब। और तुम्हारे सबके तो साड़ी ओड़ी मिल गई बे। ई का बोलत हो? अबकी ना जाए दे, एक आए रक्षाबंधन में, तो एक साड़ी हम देवाए देबे करब। अरे तोर दिमाग खसका बे, साड़ी क्या करब हम? आ उहे लखत रहा साड़ी के पाई ते पहनी। अरे पहनी क्या, जौन बाटे खपड़ोई पे लाद के लई जा, लाद के लई आवा, जौन बा, हैं? तो तोरा दूर तू जा चड्ढी भी दे। साड़ी देवाई दे। अच्छा, कुछ छोड़ा, ये बतावा, कै ठे पाए है तू, कै ठे पाए है तू, हाँ, कै ठे पाए? तीन चार ठे से पाए देखा था। तीन चार ठे? हाँ। हैं? एक ही है, एक ही है, एक ही है। अच्छा, ये बतावा, ये ना। अच्छा, ये बतावा। हाँ, बताओ। तोहार भैया खाली साड़िए देहे ना, कुछ और देहे? हाँ, ना भी साड़िए देहे, 2000 रुपये देहे। अरे वाह। कम बा। अच्छा, ये बतावा, और का लेबा? हाँ? और का लेबा करेला में? अरे, हम और कुछ ना कहत है, घंटा लेबा का? घंटा के जरूरत तो है ही, अब ये नहीं है, हम ही ना चाहे। बहुत तू बहुबात बोलत बाटे, देखा गए तोहार हम। अच्छा, ये बतावा, अपने बहनी तू का दे रहा? बेलाई के? घंटा? हे देखा, जबान सीधी के बोलू, सीधी सी बात। अपने तारीफ खराब लगल यार। हाँ, खराब ना, क्योंकि हम गलत ना बोलत ही। बात सुना गलत हमार। बोलता ही है। मतलब हम अकेले होइए एकर मतलब। अपने बहनी घंटा दी है आपकी। देखा, देखा, जायदा हम कुछ कहत ना ही तोका सभी के। हाँ, तो सही से बोला। ये बतावा, ये झोलवा में का हुआ? साड़ी। साड़ी है। हैं? साड़ी है? चला भाई, ये तो एक चीज बा, तोहरे से एक फायदा होत है ना? हाँ। हाँ, नैहरे जा और कुल लूट पाट के लेके आवा, ना? अपने भैया हरन के लेके आवा। मतलब, हाँ, मतलब गलत चीज। मतलब जैसे निकार जौन बाटे, खीसा में जौन बाटे, तुम्हें से थमाई देत है ना। अपने बहनी को देत का? निकार के। ये देखो, गलत नहीं बोली। काहे ना बोला? हाँ। काहे बकवास बोल खा तू? हम पूछत ही, तू सब साड़ी कपड़ा पाए हो, ओका पूछत ही कि अच्छा, अच्छा तू सब पाए हो, और दोनों जनी जौन बाटे हो, उल्टा सीधा हमें बोलत हो। ऐसे बोला साड़ी ने। उल्टा सीधा बोलत हो जौन बा। एक चीज, जौन देबे रहू। अबकी अइहैं ना, वही पैंटवा से निकाल थिमाई देबे। अब पैसे साड़ी ना देब तोरे बहिनी के। उहे दे जाए। मतलब बाजु आई आवत है उल्टा सीधा काहे ना बोले। बाजु आई? हम बिना फालतू के चला आए। का का चला? तोरे सभी के बिचवा में। आज है तो उल्टा सीधा बोलत है, सही से बोला ना। पूछत ही साड़ी कपड़ा पाए हो तो दुइ जनी बहुबात बोलत हो मिलके। तू उल्टा बोलत हमका अकेले पाए के। बोलाओ भाई अपने बड़के भैया। जाने कितना खुदे अच्छा, ये बतावा। बड़के भैया का अपने बोलाई लेबे ने। एका जाने रहो, जौन तू बोलत हो ना, 5 मिनट लागे खाली। पहले ही बतावा। हाँ। तू का उचार लेबे, तोहार बड़का भैया का उचार लेबे? बोलावा। ई बतावा। हाँ। ई बतावा। हाँ। ये हमार सबके चलत बा, तोहार देवरान जेठानी के चलत? हमार से तोहार से चलत, हमार से ओकरे ऊपर चलत बा। अब मेहरारू के राजा है, मनसेधू के नाई। बतावल भैया, एक चीज बा। हाँ। देखत ही दुनू जनी बहुत इतनी इतनी बड़ी बड़ी जबान लेके बोलत हो ना। काहे ना बोली? बोलबू ना? ये दाएं तो होइ गए, लेकिन अगली दाएं का होइ जानत हो? हाँ, का हो बताओ? लुआठ लिया एक जाब हमसे। बताई क्या होए? हाँ, बतावा। तो आज जबानी बहुत चलत बा। हाँ। ये बेलन से घुसेड़ दे, कैसे ना जाबा तू? बाप रे बाप, मतलब पूरे हथियार के साथ बैठी बाई। का जबान बहुत चलत बाटे? हमें पता होते तो हम आई ना होत राम। ना जाई, धमकियावत हन ना जा, कैसे ना जाबा? एका जान ले, हाँ। धमकिया है तो लेत हूँ, चला ठीक, चाहे जवन कह देबू, कुल सुन लेत ही, लेकिन अब की जानता हूँ ना, हिलावत के जाबू है। अब की खेते इसे ना, मोहनम दाय देबे न जाबे तो। याल के रहा। चड्ढी लीदे बहुत हम हखा है ना, हना लगा पहिन ले। चड्ढी पहिन ले। चला हो, चली ले बटोर घरी। ए आई बवाल खाने रही। चला। ऐसे बवाल खाने रहा, हर समय जब देखा तब। जा। जा लग जा, बताही है, ले जा। हाँ, साड़ी पहने थे। नहीं, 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 लिए हला।